अरे जी, ये प्रचरवा करे नाई चलबो? चला, ई बहुत दियर होइगा, मने भिनहवे हमरे सब निकरेन है। अब बताओ, दुपहरिया बीत गए, 2 बजत बाय। अब चलो कुछ प्रचार वचार कइ लियो हमार, आखिर हम कैसे जीतब चुनौआ जो यही में दिना बीता करी तो। जा फूल कुमारी, मारू लॉप कइ दिहो तू, मने गजवाधर पांड़े के रहते तू प्रधानी न जितबो। 700-800 वोट तो पांड़े जेबिया में धरे रहत है, अपने जेबिया में। तू ओकर बिल्कुल चिंता फिकिर छोड़ दिया, एकदम हमरे ऊपर छोड़ दिया। जवन हम सिखाई पढ़ाई, खाली वतने तू सीख लियो, बस जान लो प्रधानी जीत गयो तू, एकदम गारंटी आजे लिखाई लियो हमसे तू कागजे पर, दस्तखत पुर्जा बनाइ दिया भाई। ऐसा कुछ जबानी थोड़ा बतुआत है गजवाधर पांड़े। गजवाधर पांड़े का अबहीं तू ठीक से जान नाई पायो है फूल कुमारी। हम कहन है तो कुछ सोचिन समझ के कहन होई। तब पांड़े जी, अब जैसे हमरे मालिक का तू जानता है, अब कहूँ हमें हियरे खोजे निकल गए तो अलगे समस्या ठाड़ होइ जाई। जैसे गौवा महिया थोड़ बहुत चल फिर लीन जाई जाओ, तब गौवा वाले बतइहैं तो सही कि यह लंग आए रहे कि नाई आए रहे। हमरे लोग तो यहीं परा हन सबेरवा से, ई नाई ठीक लागत पांड़े जी। चलो तो एक घंटा 2 घंटा घूम टहल के न तोहार मना मानी तो फिर यहीं चली आइब हम। तू अपने मालिक का कहाँ बिचवा में लयावा करत हो फूल कुमारी? मारी एकदम दिमाग के दही कर दिहो तू एक मिनट के अंदर। अरे अब तुहैं प्रधानी जीतै क है, अब प्रधानी कौनो हलुकहा चीज नाई हुअत भाई। जैसे गजवाधर पांड़े के सेवा किहे रहो फुल, तुहैं प्रधानी जिता देब हवा में एकदम, थाहे न लागी कि कब जीत गयो तू। वका कुल एकदम नाव जिगिर न लियो, खाली बस प्रेम से बैठा हन, बैठ रहा दियो। कुछ मैं सोच रहा हूँ कि कैसे लोगन के मन मिजाज बदला जाए, कैसे सारा वोट तोहरेन खाता में आ गिरे, ई कुल हम विचार बनाए रहा हूँ। सत्यारे थोड़ा हियाँ परा हूँ मैं। उ तो कुल ठीक है बाय पांड़े जी, लेकिन बहुत दियर होइ गए, मना घबरात बाय हमार। जैसे गाँव गिराव बात होए, अब कहूँ केउ देख सुन लिए हियाँ बैठे हमरे सबका, तब अलगे कहानी होए लागी, बात समझाओ। फिर उहै बात कही कि हूँ, मने तोहरे मालिक से हम पहले से कह सुन देहे बाटेन, कौनो चोरी चकारी थोड़ा हियाँ बैठा बाटेन, 3-4 जने गवाही रहे। पेलई काका, चिरौंजी काका सभई मिलके तोहरे मालिक का खूब अच्छे से घुट्टी पिया देहे बाटेन, वह कुछ कहबे न करिहैं, एकदम आजाद हो तू, फ्री। जतना दियर मन कहे वतना दियर गजवाधर पांड़े के साथे घूमो टहरो, जवन मन तवन करो, केउ कुछ न कही सुनी, ओकर तू टेंशन न लो बिल्कुल। हाँ सारे कहिया बिना मतलब के बात कही चालू कर दे। तुहैं प्रधानी जीते के कि नाई जीते के? जाओ जीते क हुआ तो जवन पांड़े करत बाटे तवन वन्हे करे दियो। बस डिस्टर्ब तो करने का ही नहीं है, समझो नाई समझो? जैसे पांड़े बहुत मेहनती आदमी है और मेहनत के बाद में थोड़ा आराम जरूरी है। शरीर का ध्यान रखना पड़ता है फूल कुमारी, ये सब चीज अबहीं तू नाई समझ पाइबो, तोहार उम्र कम है। अब पांड़े जी का अनुभव जितना तोहार उम्रिया है, वैसे फाजिल तो हमें अनुभव हो चुका है। शांति से बैठ रहो। अरे पांड़े जी, ई कवन प्रचार करत भैया तू? यह मेर प्रचार करबो दादा तू, मारे एकदम धसाई दियो हमें नाथ बनाई का तू। हियाँ पंचायत भवन में दोनों जने बोलन के कवन प्रचार करत भैया ई? बदलू, मैं तू हियाँ का करत हो हद बनाई का? तू यार रहबो बौरहा के बौरहा एकदम, कब्बो अकिल तोहरे होबे न करी। मैं चलत चलत दुइनो गोड़ हमार रथ होइ गए, मरे पीड़ा के एकदम बर्दाश्त के बाहर भए, तब हमरे सब आँखियाँ बैठ गए हैं। अब दूसरा चीज, जैसे पूरे ग्राम सभा का जतना काम काज होत है, तवन यही पंचायत भवन से शुरू होत है। सारा इम्पोर्टेंट चीज तो यही पंचायत भवन में धरा बाय, तो शुरुआत यहीं से होए के चाही भैया। जान पौते नाई हो हद भय नहीं के, ई ग्राम पंचायत के तुहैं प्रधानी जीते के बाय, तो शुरुआत पंचायत भवन से होई कि हुआँ जाए के लंका से प्रचार शुरू होई? जान पौते नाई हो कुछ हद भय नहीं के, जवन नाई तवन बोलत बाटे तू। अरे तो मने भैया वोलर के तू कवन प्रचार करत हो बाबू? आय? यह मेर न करो, अत्याचार न करो हमरे साथे भाई, बिलाई जाब हम, खतम होइ जाब, या धरती पर से उछिन्ने हुए हम्मै फिर फुर्सत मिली। तू तो निहैते मतिमंद मनई हो बदलू, मने कहो नास भय नहीं कहे, पंचायत भवन जब तू ढंग के बनवाइबे न किहो, हियाँ एक्कौ कुर्सी नाई, एक्कौ मेज नाई, न कौनो साफ सफाई, लढ़िया भर खरजामा है हियाँ, तब कहाँ जाए बैठ जाए मनई, हैं? तोहरे बनवावा तो होई पंचायत भवनवा। चले है बिला जरूरत के खोपड़ी खराब करे हमार। जब साफ सुथरा होत, हियाँ बैठे उठे जगह होत, तब वोलरे कौन काम लागत हम्मै? अब दूसरा चीज, हियाँ चटाई बिछाई के हम वोलर के तोहरे मेहरारू को समझा रहा हूँ, क्या बोलना है, कब बोलना है, कितना बोलना है, कौने गाँव में कितना वोट कौने बिरादरी का है, उन्हें कौनी मेर पलझावे का है, ये कुल इनके कुछ समझ थोड़ा बा एक्को पैसा का, ये कुल समझावे में टेम लागत है। अब उतना देर गजोधर पांड़े बैठ वैठ नाई पौते, उन्हें बोलरे पड़त है। समझते हइये नाई, चले है बिला जरूरत के हम्मे अनाप शनाप बोलाए। यस है भइया, जब तुहैं प्रधानी वरधानी जीतै क होए, तब जवन हम करित बाय तवन दियो करे शराफत के साथ। अब नाई आपन मेहरारू ले ले जाओ भइया, जौनी मेर जीत पाओ तौनी मेर जीतो। चले है तू बिना मतलब हमरे ऊपर लिप धरत बाटे अनाप शनाप। हाँ, एक तो हम पूरा रात दिन एक कइ डारित है, पूरा दिन 3 दिन से आज जवन नाई तवन कइ डारन, जतना हमार असामी रहे पूरे ग्राम सभा भरे में सबके घरे गयन, समझायन बुझायन, सारा वन्है छोड़ दइ दिहन। अधिया पर खेत बोत रहे, वह वनसे कह दिहन, "भइया, असौ का पूरा अनाज तू लइ जाओ, और का चाहत रहो? घरा खेतवा तुहैं लिख दे, नास बने के चलो है, बिना मतलब खोपड़ी खराब करे हमार।" नहीं, नहीं, अरे बाबू, तू रिसिया ना पड़ा करो यार, तुम अब जैसे बात का समझो, हम कम पढ़े लिखे हैं, तोहरे यतिक अकिल बुद्धि हमरे नाई है भइया, तब वो का समझते हो, हइये नाई कुछ। हम तो जवन देखित है, जवन समझ में आवत है, तवनै बोल दियत है फट दे। बहुत ढेर सोचे समझे के हमरे भगवान बुद्धिया नाई दे है पांड़े बाबू। ये का कुल बात तू भइया अपने खोपड़ी पे ना लइके जाओ। जैसे मुंह से कह दिया हूँ, उसको सुन के कान से निकाल देने का, दिमाग के अंदर नहीं लेने का। हम समझ नहीं पाया हूँ भइया, बिल्कुल भगवान कसम खाए कहित है, तनिको भर अगर हम समझे होता कि तुम इतना मेहनत कर रहे हो, तो रामो राम गौ किरिया खाए कहित है, मेहलन अइबे न करी। हाँ, अभी नहीं हो सकत, तू आपन मेहरारू ले ले जाओ यहाँ से, जाओ, तू प्रधानी जीतो चाहे उजहि जाओ, हमसे कौनो मतलब नहीं है। गजोधर पांड़े का खोपड़ी एक दाईं खराब हो जाता है तो दोबारा वह चीज पर विचार नहीं करते हैं, कब्बो भूलियो का नहीं करते हैं। आज तक नहीं किन तो दोबारा कैसे करिहैं? लेके जाओ अपन, जस मन कहे तस जीतो, नहीं हारो, जस तोहर मन कहे तौन करो, जाओ यहाँ से, जाओ जल्दी। अरे नहीं पांड़े बाबू, रिसिहा ना परो भइया हमार, तोहार गोड़ पकड़ ले। कहा तो गड़वा पे नकुनवा रगड़ डारी, नहीं चाट ले गोड़वा तोहार पूरा एकदम चिक्कन कर दे। रिसिहा ना परो भइया हमार। हमार मेहरारू माने तोहार आपन निजी मेहरारू, जस मन कहे तस तू लइके जाओ, जतना देर मन कहे उतना देर प्रचार करो, रातियो दिन। 3-4 महीना जब तक चुनाव का रिजल्ट ना आई जाए, तब तक तू हमरे मेहरारू साथे घूमो टहरो आपन। पूरा ग्राम सभा के एक एक घर घूमो, हमें कौनो चिंता नहीं है। बहुत भारी गलती हो गया, मिस्टेक हो गया हमसे, जौन हम तोहे टोक देहन पांड़े बाबू, बहुत भारी गलती हो गया। एक दफा माफ कर दो खाली हमें, दोबारा यह मेर के गलती हम सपने में न करब पांड़े बाबू, माफ कर दो भइया हमार, माफ कर दो बाबू। ए बदलू, गोड़ छोड़ दो, नाहीं तो सराप दे दे, भसम हो जाबो अब्बे यही लगा रे। माफी के कौनो गुंजाइश नहीं है। गजोधर पांड़े के खोपड़ी एक दाईं सनपाट गए तो सनपाट गए। वह माफ वाफ नाहीं किहन, आज तक इतना उम्र हो गया, 52 साल का हो गया। तब अब का तुहैं माफ करे, जाओ तू, जस मन कहे तस जीतो हारो, जौन मन कहे तौन करो, हमसे कोई मतलब नहीं है। अरे पांड़े जी, अब इतना रिसी ना करो, माफ कर दियो। आखिर जैसे मालिक हुए हमार, अब हम पदनिया जीत जाब तो कुछ तोहार फायदा न होई का? हाँ? पांड़े जी, यह लंगिया ताको पांड़े, अब गुस्सा थूक दियो पांड़े, रिस को है इतना ज्यादा नाई करे चाहिए। यहाँ देखो ये, फिर नाई देखत बाटे, हलन ताको। अब फूल कुमारी तुम कह रही हो तो माने लेत बाय, नहीं यानी क्या कहे तो टस से मस न होई के एकदम 1% कहूँ गुंजाइश रहबे नाई केस के हमार रिसानी तो होई जात। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया पांड़े बाबू, तोहार ई एहसान हम सात जलम तक नाई भुलाब भइया। गोड़ धोए धोए तोहार पियब, तू पधनिया जिताए भर दियो खाली एक दाईं। अब बदलू तू ऐसा निकल लियो चुप्पे चुप्पे, ऐसे तितिर होइ जाओ और दो चार रोज जब तक हमार खोपड़ी ठंड न होइ जाए तब तक दिखाए न पड़ जाओ हमें। हमें अपने ढंग से सारा काम करने दो। जब प्रचार यह स्तर पर पहुंचा देब कि एक एक नर नारी पूरे गांव भरे खाली ये नहीं फूल कुमारी के नाव जपी भजी, ओकरे बाद तुम पिक्चर में आना। ओकरे पहले बिल्कुल शकल न दिखाई दियो आपन। जाओ से जाओ जल्दी। अब जाते नहीं हियाँ, सब का बैठा हो ओढ़ घट बिना मतलब के काम करत हो। जाओ जल्दी जाओ, यहाँ से जाओ। त पांड़े जी, तू भिनहवा से तमाम मेहनत करत हो, पूरा गांव भर एक कर डारो, जो कहो तो कुछ नाश्ता पानी का इंतजाम करा दी भइया। पांड़े बाबू, अरे रिसिहा नाई पड़ा जात भइया, तू हुकुम करो, जवन कुछ कहो तवन तत्काल यहीं पठवाई देई हम। हाँ, ई ठीक परी। तो जाओ, आधा किलो जलेबी और कम से कम आठ ठौरा समोसा और तीन चार कप चाय और थोड़े सोहाल वाली नमकीन ले लिहो, लइके आओ फटाक से। लेकिन तू ना आयो, कहू और के हाथे यहीं पठवा दो यहीं। और पानी के दू ठो बोतल ले लिहो, बिसलरी वाला लिहो, जाओ, जाओ। बस 10 मिनट के अंदर पेश करी थे पांड़े बाबू, तू बिल्कुल चिंता न करो। गजब का यार, का दियो पांड़े बाबू तू हमरे मालिक का। ई बहुत जरूरी रहा फूल कुमारी, या न जब आज न हम चूरन दे देइत, त पूरा 3 महीना ये बिना मतलब के चिकोटी काटा करते। अब आज के बाद अगले 90 दिन तक तोहरे ऊपर कौनो रोक छेक नाहीं, जस मर्जी तस हमरे साथे जहाँ मन कहे तहाँ घूमो। पांड़े जी के बुद्धि ऐसे हल्का समझ ले हो तू? दिमागवा से तीर चला दिए पांड़े जी तो सामने खड़ा आदमी धराशायी होइ जाए बिना मारे पीटे। लेकिन एक बात बताओ पांड़े जी, जैसे ये तो ठीक बा, हमार मालिक रहे न, प्रधानी जीतत बा तो न हका गड़का के पठाई दिहो तू। अपने मलकिन का का करबो, पड़ाइन कहिया? वह जब पहुँच गई तो दादा, तो बवाल होइ जाई, पक्का है। अरे शुभ शुभ बोलो देवी जी, कहाँ बिना मतलब का बयामर जोत दिहु, एकदम दिमाग सनपाति का नाव सुनता है ओकर। वो बहुत भारी कंटाइन है फूल कुमारी, जब वो हियाँ पहुँच जाई ना, अरे तब लहास गिराई दी दुओ जने का इकट्ठवा। वसे मुकालबा करे लायक तो पुरुष धरती पैदा नाई भय है आज तक, समझियो नाई समझियो? ओकर नाव ना लीन करो। ए, सारे कहिया बिना मतलब दिमाग का दही कह दियो तू। अच्छा ठीक बा, तू कहा था तो नाई लिहब। हाँ तो भैया, वीडियो नीक लाग हुआ तो का लाइक कई के बाहर कमेंट कई दीन करो भैया, और चैनल सब्सक्राइब कई लीन करो। एकरे आगे के कहानी देखो अगले भाग में, आनंद आ जाए एकदम आनंद, समझो नाई समझो? हाँ भैया, जैसा वीडियो बनावे में बड़ा कसरत करे के पड़त है। अब तो सब यार तनिका भर बाती खातिर ओका लाइक नाई करत हो, कमेंट नाई करत हो, कि तोहरे सबके मनोरंजन के लिए तो वीडियो बनाई थे हमरे सब। एका लाइक कर दो, हर कमेंट कर दो, शेयर कर सको तो शेयर कर दो, और हाइप देकर रेटिंग बढ़ा दीन करो। बात के गंभीरता समझो भैया, बड़ा परिश्रम लागत है वीडियो बनावे में हियाँ, और तोहरे सबका लाइक, कमेंट, शेयर से हमें सबका बड़ा प्रोत्साहन मिलत है। अब हमें सब मेहनत करके वीडियो बनाई, तोहरे सब का लाइक, कमेंट करते ना है तो प्रोत्साहन नहीं मिलत अच्छी अच्छी स्टोरी बनावे खातिर, समझ गयो है? एका लाइक कर दो, कमेंट कर दो, हाइप दे के रेटिंग बढ़ाई दो और चैनल सब्सक्राइब कर लिहो। वीडियो बहुत लंबा हो रहा था, इसलिए स्टोरी को यहीं विराम दिया जाता है। अगले भाग में देखो आगे की कहानी। तब तक प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो और मोती चुनो। जाड़ बहुत ढियर है, जब तक बहुत ढियर जरूरी ना हो तब तक भैया घर से बाहर ना निकलो। वहीं प्रेम से कौरा तापा करो बैठ के, और हम मनोरंजन करावे खातिर तो पहले ही प्रसाद प्रजापति है बाटे।